के का लगत ह? बतावा, कौनो दू चार ठो लवंडा मिल जइहीं, लगहीं छेड़े छाड़े, लगहीं चुम्मा चाटी मांगे त का करब भगवान? हमार तो कुल इज्जतिया पानी में चला जाई। वो अपने मन के बुझावत है, आवत नाहीं। अरे हे दहिजरा पोती, अरे लौकत ना बा रे का? कवन है? पूरा नहीं त। हाँ, का आई शादी बियाहे में? कमाई में एक ठे उनके जुड़ते ना बाटे, लुगा ना देवा है, ना साड़ी, कपड़ा लत्ता है ना, अपना बिटिया के ना हमरे, का आई? का बिटिया, एक पौआ के हमार बिटिया होत जात बा, कहत है तनी दूध लगवाए दा, त डाढ़ा लाग बा उनके रुपिया में, डाढ़ा लाग बा, जानू, आइब न, ई दिन रात हम्मे चचोरत बाटे, एकदम हम खतम होत चली जात हई। हाँ, आइब ना हम माई, जानू, अरे देखत हई माई, बुढ़िया। माई। कहो महारानी, मैं का करत है? करे उतने ऊपर तोरे लाज शरम धोई पी गई का? एकदम का करत है मैं रे? पहाड़े पे चढ़ के बैठी है माई। हाँ, पहाड़े, पहाड़ बनवाए हो तो पहाड़े में ना चढ़ के बैठा। उतर, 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 नीचे उतर, नीचे। हाँ, माई, हमार यार, यहाँ से वहाँ तक कुल मनई देखा देन, तोरे लाज शरम एकदम धोई पीना है का रे? देखात है मनई, केतना देखात है। बड़ा लाज शरम सिखावत हौ। हाँ, हो, पर चढ़ के बैठी होती हो, पर। सीढ़ी लगवाए दे, चढ़ के बैठब। उतर, उतर, चल, चल। हाँ, माई रखत हई। हाँ, हमार बुढ़िया महा नाउन बाटे, एकदम ऐसे जीव बियाई बे, एक आध दिन गुस्सा लागी ना, एकर नटैया टिप के मुआई देबे के। अरे राम रे, ई का करत है? तो मुआई दे तोहरे माइयो के। हाँ, आओ जल्दी, माई के चल। मुआई दे। वो हलतानी है, पकड़ तू ना पतिया का अपने। उतर, उतर, लेके उतर। उतर, उतर करे बाटिन। जा रे माई, रखत है, बाद में करी। जब चढ़ी रही तब ना पूछे रही कि आवा हमें चढ़ाई दे। दिन भर खाए के निकली रहबू ना, कहबू कि का नाम से पोती देख लेवा करी, आपन एक पोती होई के बाटे, उहू कम से कम एक एक घंटा खेलौतू तबो हम काम करी। हट के। हाँ। मैं कुछ जब तोहरे ऊपर आई। अरे मेरे माई रे, देख, खाली देखही पातर छीतर में गिरबू न करिए, ये टूट जाई। चला। आ जल्दी, जल्दी। हे अम्मा, अम्मा हो। का कहत हई? माई रे। बताओ। पता न काहे ए समय हमार पूरा दहिया एकदम टूटत बा, कौनो लगत हमें दहिया रबुजरी नजर आई देहे बाटे। हाँ, तो ताहू एकदम सी के बाटी जाए कप्पा पहाड़े पे चढ़ के जौनी दिन करियवा साड़ी पहने ले था ना, वही दिन कुल देवर हमही निहारत रहत हन, काव कहे छिनरा कुल बसा बाटन गाँव में। हाँ, तो बता ए अम्मा, कुल छोड़ा, हमार माई शादी में तोहू के बोलाए बाटे, हमरे बहिनी के शादी में तैयार होइ जा, चला। सही में रे? अरे ला, बोलाए हैं, हम कहे बूढ़ा के लियाए के अपने तब आइब। जा तैयार होइ जा, हम सोचत है इहे लुगवा पहिने चली का। दूसर पहिन ले। अरे तोहरे बेटवा कमाई में जुड़त ना बा, का दूसर पहिन ले, दब बिटिया खे। चल ठीक बा, तब अच्छे तैयार होइ जो। करे दुल्हनिया। का अम्मा? कहिए सदिया हुए? काल्हे सदिया बा अम्मा, चला आज चली। अच्छा, आजे चलई बा? आजे त चले को, जल्दी तैयार हो जा। बताए होती, हम गए तनी ब्यूटी पार्लर में। अरे बुढ़ाई देर, तू ब्यूटी पार्लर में जाबू, हे यहाँ क्रीम पाउडर फेयर लवली ना नसीब होत बाटे। जात हन ब्यूटी पैटू पार्लर में। जा तनी तैयार हो जा, लुगा लपेट ला चली। चल अच्छा ठीक बा, जात हई। चला तो हम तैयार कर देई। टिकुर टुकुर खाली निहारत रह तू, जैसे बाप वैसे बिटिया। हाँ, वही पड़ी है एकदम। चला तो हम तैयार कर दे, ये लुदरिये पहन के चलबू फटाफुरन। चला तनी जल्दी जल्दी बढ़िया चला। चलत है। ना कहीं अपने बेटवा के कह दे लियाए चले, लियाए चले, तो चलत हन पैदल, जे देखे वो हाथ से और पहन ले आए लहंगा चुनरी। करा घूमे तोर भतरा। हाँ। हम घेरत रहे ना, मने तू ही बढ़ाई के रखे हऊ ना तो घूमबे ना करी हैं। चल एक एकलौते बेटवा का भत घूमी तो। हे अम्मा, कुल छोड़ा, हे तनी पोतिया के अपने पकड़ ला, हमारे एकदम हथवा कटे लाग बाटे। ला, ला, ला। अरे राम, ला, राम, ला। 72 ठे पैदा करे हो, मैं नहीं लूंगी, मेरा ब्यूटी खराब हो जाएगा, ठीक है? अरे बाप रे, देसी मुर्गी बिलैतिया बोल, वही हाल बा तोहार। हे दुल्हनी। चार दिन में गोबर को हिल्ला में रही ना, आज बन गया है अरे तनी स्टैंडर्ड। तनी सही से बोला कर। अच्छा, ला, हे झोलवा पकड़ ला। झोला ला, लेके चलो, मैं नहीं लेके चलूंगी इसको, मेरा मेकअप खराब हो जाएगा, सब लोग कहेंगे, "देखने में इतनी स्मार्ट है ये, और ये सब क्या लेके जा रही है?" चलो लेके चलो, ऐसा चलो फटाफट। लागत हउए, जैसे लागत तू चलत हउ, मैम कत्तो खाऊ, हम तोहार चेला नौकर हई, तोरे आगे दुम हिलावत हई। चला। चलो। चल, हे दुल्हनिया। का? हे दे, अपने नैहरवा चली ने, हाँ। खूब लंबा लंबा फेंकी। का लंबा लंबा फेंकब? खड़ी हिंदी। अरे राम रे, उतर रे, उतर, उतर, तनी तहु पैदल चल। ए, कहाँ जात हऊ हो दुल्हन? लेके तू शेर बनी हो। हे देख, ज्यादा बोले मार। तबे तक, तबे ज्यादा बोले मारी। समझी ना? हाँ, बूढ़ा कैसे लहरावत हईन? बूढ़ा बाटिन तब अदब रखत ना, झोरा पकड़ के उड़ा दे। देखा हमहू ओकरी ओरी से रहब, हमहू बाजब ओकरी ओरी से। तू तो ओकरे ओरी से, जब से आए बना तब से ऐसन मोहनी मरतर कइ देस ना, ओकर हगा मूता कुल ओकर निक लागत है। अरे, उ तो हमें रोटी खिया, कम से कम रोटी के दे देबे दुई ठे। अब तू हमार का करत हऊ? धोवाए देबू गाड़। ई जान ला, ऐसे खाऊ तू। अरे, आओ धोए दे, धोए दे, धोए दे तो का हो जाई? नहीं, हमार रहा दे, धोए दे। का हो जाई? ए बूढ़ा, हम बताए थे, सास चुप रह, तोसे ना बतियाए। ए, मारब एक लपड़ा है। हाँ, एक मार, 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 मार। लाज शरम बा ना तनको। हम बताए देत है, पूरा हक हिस्सा नाप दा, फैसला होइ जाई, तब एकरे बाद तू चाहे जेतना इनकर बनवा, हमें कुछ ना चाही, लेकिन हम ना अपन हक हमें चाही। हम ना हक हिस्सा ना नापब, ना हमार बात सुन, हमार बात सुन। देख, बिना नापे बने सुन पहले हमार बात सुन त। तोर आदमी कुछ करे ना बा, तोके हिस्सा उस्सा ना मिली। हम जात है आजे साहिबगंज में, लेकर नामे कह ओन्हे ना पिरान रहो, ओन्हे ना पैदा करे रहो, जब पैदा भरे हाँ, जब करे रहे, तब करे रहे, अब ना करे है। हाँ, देखू, मर जिन जाऊ। आज जितना औकात ना, उतना कच, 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 कच सरे लेके चढ़ी हऊ। बटवा में ना हुचकी आवे लाग है के तब धले आवत ही लड़ाई। बेमाराई रोगाई आई ना, मर जाबे तो सब चुराइन पक बन बन सताई बताई देत है। अरे चल हम तबीज बनवा ले भाग पखंडी बाबा के यहाँ से। पखंडी बाबा, पखंडी बाबा तोहे पकड़ लेते ना, ऐसा ना छोड़बे ना करतन तब नगद रहा। अरे वो भूत छुड़ावत हम पकड़ते ना। अरे, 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 हे, हे, अरे, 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 कमजोर जाना था, अरे माई हो। अरे मैया, पटका, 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 पटका। अरे मोरे माई रे, ई तो हमारे के अंदर मार नहीं अरे, अरे, बुढ़िया पटक दी, अरे माई रे। अरे उठाओ पहले हमारे। अरे उठाओ रे पहले। हट, हट, हट। अरे उठा, मैं उठा, उठा, अरे मोरी मैया रे मैया। जात है केस मुकदमा कुल करब। और जात है पुलिस थाना कुल कह के लिया के आए। और जब पुलिसिया इतना बड़ा डाली ना, हे, रुक पहले, काहे ना पटक के मार दे। अरे जा, जा, पटक दे बाबा। हे, हे, जाए दहो, जाए दे। अरे जाए दे भाई, जाई पुलिस थाना कहीं हमार घरा रुक जाई। अरे राम रे राम। जानू? ई तो बन्ने बन्ने मारे हमें। हाँ, अरे का बताई रे? तोहरा तो समझ में आवत ना बाटे। हमहू जाते थाना पुलिस करब। हाँ। अब जाते ओकर गाड़ कुचवाई। नहीं, हे, मत सुनो, सुनो, हमार बात सुनो। थाना पुलिस करबू तब हमार का बोलते घर दुआर अब रुक जाई। हाँ माई, तू तो ये चाहता है हम ओकर मार खाई, तोरे घर दुआर में डाढ़ा लग जाए, आग लग जाए। हम कह गए तो तोरे अरे तो जा, जा वहीं कटा मारा तू हूँ, तब हम तोरे चलते मार खात हई। वैसे ही सही है कहत बा, जब इतना ओके बिदा मारत हई, तो ओकर बन जाए दे घरे चला, एक दुई दे मारे खाए ले, दुई चार लात मारे खाए ले, कौनो बात ना बा, जाए तो अच्छे ना जा पुलिस दरोगा करे, अपनो तो बदनामी है, अपनो तो बेइज्जती होए। अब पुलिस दरोगा आई है काई, एक मिलक ढेर मानत हो, एक मिलक कम, जाए दे।